एक बात हमें ई बताओ चाचा। हाँ, बताओ। कि मोहम्मद गौरी जब पृथ्वीराज चौहान का जब पकड़वाए लिहिन रहा, तो पृथ्वीराज चौहान मोहम्मद गौरी का मारिन कौन मेर? हम ई नाहीं समझ पान। एकर नहीं जाने? हाँ। अरे, एकर तो पढ़े हुए किताब में। अरे, किताबी में पढ़े हैं, लेकिन अब ई सन 12 के बात, और कहाँ ई 2024 चलत है, कहाँ हमें ध्यान है? 2000 चलत है। तो कहाँ हमें जानकारी है? 800 वर्ष पुरान बात होइ गए। तो एका जैसे आप बुजुर्ग हो, आप ही बताए पाइबो। 800 वर्ष पुरान बात होइ गए। तो ई कौन मेर मारिन रहा चाचा? वो ये मेर भवा कि 17 बाजी मोहम्मद गौरी का वो भगा दिहिन मार के। हाँ। 17 दाई वो चढ़ाई किहिस पृथ्वीराज के ऊपर। हाँ। और 17 दाई वो लड़ाई के वो कब छोड़ देते हैं, जीवन दान दे देते हैं। हाँ। उ सार भाग जाता, फिर आवत रहा। हाँ। अब 18 दाई वो इनका पकड़वा ले। तो मोहम्मद गौरी। हाँ, मोहम्मद गौरी का तो पकड़वाए जानो कौन में? हाँ। लेकिन उन्हीं का सगा संबंधी हुए जयचंद नाव रहा। जयचंद। वो जयचंद मिल गए। तब वो भेद बता देन, बस वो जौन है पृथ्वीराज चौहान पकड़ गए। हाँ। हाँ, तो उन्हें पकड़वा ले, तो उनका अँखिया निकरवा ले। अब आज बहुत जयचंद है, तब एक्के जने जयचंद रहे, आज तो बहुत जयचंद है। आज हर घर मा जयचंद है, तब एक्के जयचंद रहे, वो 800 वर्ष पहले। हर घर मा जयचंद है। और यूपी में तो जयचंद भरा बा है, निस्ता जयचंद है। हाँ, जब पकड़वा ले तो अँखिया निकरवा ले, तब कहे, "सब मारो शब्दभेदी, देखी तो कौन में शब्दभेदी मारत हो।" हाँ। बस अपना सारा टाना गाड़ के चार बाँस के बनाए के, और ओकरे ऊपर बैठा। तब पृथ्वीराज पूछिन अपने मंत्री से, कहिन, "बताओ कि कहाँ?" तब वो कहे, बैठा जब ऊपर, तब कहे, "सब मारो, देखी कौन में मारत हो, तो हाँ, कौन में शब्दभेदी लागत है।" तब वो पूछिन मंत्रिया से, कहिन, "बताओ, ये कहाँ बैठा है मोहम्मद गौरी?" तब मंत्रिया उनके बताइस, कहे, "चार बाँस 24 गज, अंगुल अष्ट प्रमाण, और ता ऊपर सुल्तान है मच्चू को चौहान।" बस तैसे मार देन, मार बस चुतरवा में हलाव निकल गया मुँह के ऊपर। मरी गए साहब वो मोहम्मद गौरी, वही लागे।